आवा गेदहरा, आवा बैठा जा, झलुआ खाली बा, आवा बैठा। कै पैसा लेत हा भैया एक गेदहरा के? अरे ढेर ना लियत है, बस एक गेदहरा के 20 रुपया बस। एक गेदहरा के 20 रुपया, और तौने कहत है ढेर ना लियत है। नहीं के मच्छड़ऊ। आवा जा गेदहरा, आवा। आ बैठा झलुआ पे हाली हाली। आ जा। झूल लिया, झूल लिया, दादा, झूल लिया। अरे नमस्ते हो बड़की भौजी, नमस्ते। और भले है बड़की भौजी? अरे मोरी मैया, अरे हमार गुठला बहिनी, अरे हमार ननद रानी, तू कहाँ से हियाँ भेटाई गई मेलावा मनी? अरे बड़की भौजी, हमहू आए है मेला घूमे, मेला टहरे। अरे जाओ बहिनी ननद रानी, अका दाई फोनो कई के नाई बताई कि हमहू आऊ मेलावा देखे, आ नाई तो हमारा सब कुछ व्यवस्था कई के आवा गावा हुआ था। अरे बड़की भौजी, हमें कौन पता रहा कि तोहरा सब जनी वही मेला में भेटाबू, आ नाई तो कहे ना होई फोन कई के एको दाई। अरे गुठला बहिनी, और बतावा, भले यहाँ ठीक ठाक यहाँ? हाँ भौजी, एकदम टनाटन है हम। अरे अकेले आए हम मेलावा देखे, नंदोई ना आए हैं, कहाँ है गवैया? अरे नहीं भौजी, आए हैं, वनहु आए हैं, वही बढ़िया है, वही चाट खात रहे हैं। हम देखे तोहरा सब जनी का तो हम चिन्हे, और हम कहा हमारे भौजी नु है, हमारे लागत बा तीनों जनी, तो दौड़ी दौड़ी चली आए हम। का कहे तू अबे आए बनाए खावाई के, हम जाते तोहरी अपने भौजी से मिले। अरे बड़ा बढ़िया किहो गुठला बहिनी, चली आयो। और बतावा बूढ़ा बूढ़ा के हाल चाल भले बाय तोहरे? अरे बड़की भौजी, बूढ़ा हमार एकदम टनाटन है। अरे भले बाय बहिनी, बढ़िया चाही, बढ़िया चाही। अरे ललका जिज्जी देखतिया, अरे देखतिया जिज्जी, गुठला आए है, गुठला मेला देखा है। ए हाँ रे दखिनाही, देखत त हई, वनही का देखती हई कब से हम। अरे देखत हो दखिनहा, तोहरे ननद के तो भाव ताव बदलि गा बाय सब एकदम। अरे नमस्ते ललका भौजी, नमस्ते, नमस्ते दखिनहा भौजी, नमस्ते, नमस्ते चटकीला भौजी, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बहिनी, नमस्ते। और बतावा हो ननद रानी, ससुरारी के हाल चाल? आ कहाँ गए तोहरे सैया? अरे मने गवैया कहाँ गए? अरे दखिनहा भौजी आए हैं, आए हैं, वनहु आए हैं, मेलावा देखे। नहीं तो कहे चला मेलावा घुमाई लाई। अरे आए हैं तो कहाँ गए, कहाँ गायब होई गए? अरे हमरे सबका देख के डराई गए का? भाग गए जवन, हमरे सबसे नहीं मिले। अरे नहीं भौजी नहीं, काहे डराई है, आवत है। अरे नमस्ते हो भौजाई लोगे, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे और बताओ हो गवैया, हाल चाल कैसे बाय? अरे भौजी, हाल चाल सब टनाटन बाय, तोहरे कृपा से, तोहरे आशीर्वाद से। अब बड़की भौजी, एक बात है और, तंची नहीं अपने ननद का जवन है, इनका समझाई दिया कि हमारे अम्मा कुछ कहा वहा करे तो ये उल्ट के जवाब ना दिया करें। ये हमारे अम्मा से बहुत लड़ा थी जानी बड़की भौजी। हे लखा, हमार देह सुलगाना है, एक हम बता दी थी कि तो चुपाई मारे जहाँ खड़ा है वहीं खड़ा रहा। यह देखा ललका जिज्जी, यह देखा, आ गुठला का डरामा चालू बा यहूँ। ए हाँ रे दखिनाही, हाँ, अब जवन सहूर सीखे हैं, ओका थोड़ा इतना हाली छूट जाई। देखियो भौजी, देखियो बड़की भौजी कैसे चिल्लानी है, देखियो, देखियो हमें कैसे चिल्लानी। बतावा तोहरे सबके सामने हमें इतना चिल्लाती हैं, तो बतावा घरे हमार का समझत होइहैं हमका? नाही भौजी, हमार कौनो गलती नाही ना, हमार जौन बूढ़ा है इनके माई, वो नहीं हरदम टाई टाई बोला करत थी जानी बड़की भौजी, तो हमरे गुस्सा लागत तो हम बोल दी थी, का करी? देखियो बड़की भौजी, देखियो, समझा इनका, समझावा। अरे, अरे ननद रानी, अरे गुठला बहिनी, बूढ़ा हुए तहार, अब जब कुछ कहा करे चारी बात तो सुन लिया करा बहिनी, उनका उल्ट के जवाब ना दिया करा। अब देखती ना, यही देखा तहार अम्मा कितना बोला थी ललकी दखिनाही का, आ हमका मान लिया हमें नाय बोलती, मुला हमहू पहले बोलती रही ही, मुला हमका भा उल्ट के जवाब देती रहे हैं तोहरे अम्मा का, अपने अम्मा का, बूढ़ा का बतावा। अरे तो का बताई बड़की भौजी, जब हमारा बूढ़ा बोले लागत है ना सही का टाइम पे, तो हमारे बहुत जोर गुस्सा लागत है, हमारे एकदम कंट्रोल ही ना हो जाने बड़की भौजी, तब हम बोली थी। अरे बहिनी, थोड़ी कंट्रोल करा करा, थोड़ी कंट्रोल करा करा बहिनी, बोला ना करा, तहार बूढ़ा हुए। अरे अब कौन पंचायत कराई लाग्या तोहरे सब? कुछ ना है भौजी, कुछ ना है। अरे बड़की जिज्जी, तहार गवहिया आए हैं और तहार नंद मिली हैं, तो चला उनके सबका मेला वाला घुमावा टहरावा, खवावा पियावा। अब का पंचायत करती है खड़ी होई के? अरे हाँ छटकीला बहिनी सही कहती है। चला गुठला बहिनी चला, चला चाट वाट खाई लिया, जलेबी वलेबी खाई लिया, चला हो गई है, चला तू चला, चला गरम गरम जलेबी खावा जाए और चाट खावा जाए, झलुआ झूला जाए और सामान खरीदा जाए, मेला देखा जाए, तो वही लागे घरे चला जाए। और तोहरे सबका अपने घरे ना जाए बाटे, अब हमरे सबके साथे चले के बाय घरे, तो हुआं से जा जाया। हाँ बड़की जीजी, हाँ सही कहती है। और का, ननद रानी इतना दिन बाद आए हैं, मिली हैं, भेटान हैं, तो चलिए ना अपने माई से मिले। चले के परबई करे। अच्छा हे बड़की जिज्जी, थोड़ी उतैली के रहा जिज्जी, बड़ा देर होत बाटे, अब अंधियार होए वाला बाटे, देखत यहाँ जिज्जी, दिन बैठ गया बाटे, अब बूढ़ा गुस्साबो करिहे देर होए तो। घरहू चले के बाय, ये मेलवा नहीं देखे के बाय जिज्जी, थोड़ी कुतैली करा। हाँ दखिनाही, हाँ। चला ननद रानी, चला हाली से। चला कमैया, चला।